अरे आज तुहसे पहिली मुलाकात हुई, फिर आमने सामने बात हुई, फिर हुई का क्या पता, काऊ खबर। ई बैठे बैठे गाना ना अलापो, ई बताओ कि हमरे नाव कब कुल करत हो धना दौलतिया तू? अरे धना दौलतिया कवन बात है, हमरा ही नाव है, जब कहो तब लिख दी। अरे तुहू कुछु गाय वाय का सुनाओ, तनिक जियरा हमार हरियर होइ जाए। गाय के सुनाई बब्बा, तोहरे मुड़वा में बार जामी जाई, तू जियरा हरियर का बात करत हो। हलो सुनो। हे हम का करी राम, हमें बुढ़ा मिल गइल, हे बुढ़ा मिल गइल, हो बुढ़ा मिल गइल। अरे परियों के देस हमें बुढ़ा ले चला गया, सब जोलाइन फूल बुढ़वा गोभी लइके आ गया। अरे बिगड़ल सारा काम, हमें बुढ़ा मिल गया, हाँ, बुढ़ा मिल गया। अरे तू हमरे टकलवा में बार जामे के बात करत रही कि जौन भवहिया का बरवा बचा है, उहो झरी जाई गाना सुनि के। हाँ, तो जब तक हमरे नाव खेत बारी बाग बगीचा नाई करबो, तब तक हमसे ऐसे सुनबो। तुहे तो हम यही खटिये पे बैठे बैठे लिख दी, कहे के जरूरत नाई परी। हाँ, हाँ, कहे के जरूरत नाई परी। बहुत होशियार देखात हो। कई दाई तो कही कही हंसवाइत है। सोचित है ना कि अपने घरा के तीनों बुढ़ियन का डेमोक्रान पियाई दी, कुली जाए मरी। अरे वह तीनों बुढ़ियन में से जौन तहार मेहररुआ हुए, उ जहर का पेड़ ही, और तीनों बुढ़िया आपस में देवरान जेठानी हुए। हाँ, हाँ, जैसे ललकी दखिनहिया मोटकी देवरान जेठानी हुआ कुल, वैसे यह खानदाने में तीनों बुढ़िया देवरान जेठानी रही, और तीनों बुढ़ियन में बहुत जमत है। जमई चाहे ना जमई, ऐसे हम का लेना देना। हो देखो हो, ई करिए बुढ़वा सुहाग रात मनावत है। अरे आई थे तो हमसे मना। हो देखो हो, ये आपन मनवई है। अरे तू तो हर जइनियो बोले ना। बस सोटवा लिए बैठा आई, मुँह में हुरी दिया बा बूढ़ा, भाग यहाँ से। वाह वाह रे बुढ़ऊ, जान परत है अपना जवान होई गा हौ। रहो रहो, हम अपने देवरनिया जेठनिया के बोलाई थे, रुको। कै अब लाई फौज फक्कड़। यही फौज फक्कड़ कराओ और कराओ, इनाई के हाल इससे लिख दी कुल इनका मुँह बंद होई जाए। अरे ऐसा कैसे लिख दिया भाई, इतना आसान नाई है। निरहुआ सुखुआ कुल लाठी पियल दी है हमरे मुँहा मा। जब बियाहवा करो तब तो नाई बतायो कि लाठी पियले वाला केहू तैयार है घर मा। अरे तो दिमागवा या पसरत है धीरे धीरे। हे, अब तहार दिमाग पसरत है, छुयो ना हमें तब, तब छुयो ना, इससे बैठी रह दियो तो हाथ ना छुआयो हमरे देही। अरे रिसियाओ ना, कुल ठीक होइ जाई, थोर थोर उन्हन को नाव लिख देबे, मुँहा बंद होइ जाई। आओ, देखो बुढ़वा कौन गुल खिलावत है, देखो, देखियो। अरे बाप, तीन तीन ठो आई गई तीनों। चुप रहो, चुप रहो, डराओ ना। देखो, देखो बुढ़वा का कवन इलाज है, बुढ़वा का यह इलाज है, चट्ट से तू खटिया पर बैठो अपना। हाँ, तू बैठो तो, तहार सुहाग रात हमरे लोग मनवाई था। हे बुढ़वा, एन्ने हटा, हम आई था, हमार देवरान जेठान मिलकर हमार सुहाग रात मनवाई है तोसे। ऐसन तो संसारवा मा ना भाई कि देवरान जेठान ठढ़ियाई कयो मनवा में। का भाई अम्मा लोग आज सुतानी नाई? अरे देख, देख, दखिनहिया ऊपरा देख का होत है। अरे ई का हो बुढ़ऊ? हाँ रे दादा, ई तो कहो तू हमरे साथे नाई कहियो सुहाग रात मनायो दादा रे। बुढ़ावा से तो जसो से बुढ़ात हवा से डरा लागत है। हाय रे बपई, बूढ़ा लोग पकड़ के हुमको बुढ़ऊ का। अरे और कैसे के हुमकी? हम हुमकब, हमार सुहाग रात उनसे मनाई जाई और तोहरे लोग तमाशा देखो। भागी भागी जाओ, नाई तो अब जब भाजब लाठी तो खपड़ुई फूटी फूटी जाई चारों जनिक। लगाओ रे, ये दखिनहिया, लगा मोटका लगे फोन तो, बुलाओ का, बुलाओ बच्चा ही बैठा है, अब जैसे बुढ़ऊ को पजरी पर चढ़ी से गोड़ दबा, तैसे बुढ़वा चे हो जाई आज। जाओ बूढ़ा, जवन बात करत ही सुहाग रात तू मनाओ, जिज्जी काहे चढ़ी के हुमका? अरे तो हमरे कहे का मतलब नाई समझे, पकड़ के चाट के इनका लिदिया निकाल ले, ऊ बतिया हम कही था। अरे लगाओ तो फोन, फोन लगा, लगा दखिनहिया, लगा पुनवा, पुनवा लगा। हाँ, केहू जनी बोले ना, घंटी जाए लाग। हले आओ, हले आओ, हले आओ। हाँ दखिनहिया, का रे? अरे हमारा जिज्जी बुढ़वा सुहाग रात मनावे बैठा है गल्लिया के पिछवाड़ा खटिया बिछाई का। हाँ तो का करी रे, हमारे कवन काम है? ये हमारे जिज्जी आप चढ़ी बैठो। हो देखो कवन बात तय करत है रे, कोई कट्टी निकानी कहाँ का, तोर दिमागवा सही है कि नाई रे मरघटिनिया? मने बुढ़वा के सुहाग रात हम चढ़ी कहूँ में की रे? अरे हे दखिनहिया, सुतरे नहीं कह पावत है कि लीद निकारे खा आज बुढ़वा का मिल के। अरे हमारे जिज्जी, उ कुल बात नाई है जौन तू जानत हो। आओ लीद निकारे खा बुढ़ऊ का। तीन तीन जनी बूढ़ा लोग खड़ी हैं, हम हई चार, तू आई जा पान। का रे दखिनहिया, सुबह से पाँच पाँच जनी सुबह का लीद निकारबे का? चार चार जनी ही हुमुक का लीदिया निकारी नहीं पावत हो। अरे सुन, हलिया, हलिया, कटि गा का रे? नहीं जिज्जी, नहीं कटा है, बोला। सुन, सुन, हम कामे हई रे। लाही धोई के छत पर डारी था, फैलाई था। तेलवा एको बुन नाई है, पेरावा जइहें झिनकू के बप्पा संझा का। हाँ जिज्जी, तब? एक काम कर, बुढ़ऊ के खटिया चढ़ के चश्मा निकाल के फेंक दे, और जौन आए बा वहू का। अब दोनों के वैसा नहीं कुछ देखाई। जनता है, बुढ़वा के चश्मा नोच के फेंक दो तो कुछ नहीं देखात। हे अम्मा, जिज्जी कहत ही कि खटिया चढ़ के बुढ़ऊ का चश्मा निकाल के फेंक दियो, और उनहू हरामजादों का जौन बगलिया बैठी ही। अब इन्हन के कुछ नहीं देखाई, जनते हो बुढ़ऊ का रतौनी आवे लागत है। हे हाँ रे मोटकी, बड़ा बढ़िया आइडिया बताइस। सही बात है, बड़ी बड़कवा पतोह हो तो ओकरे दिमागवा ज्यादा है। लियो, हाँ लियो, दखिनहिया रख लिया। हाँ जिज्जी, अच्छा रखी था। अब बूढ़ा लोग जिज्जी आइडिया बताए दे हैं, वह करो। हाँ हो, हाँ, वह आइडिया करो तो कि जने बुढ़वा के कुछ देखाए ना, सुहाग रात इनके गा, अब जब तक बंद नहीं करी। हाँ, नोच के फेंक के जने देखाए ना। हम बुढ़ऊ, तोहार मेहरारू होई, हमसे नजर से नजर मिलाओ। हो देखो दादा, बूढ़ा तो प्यार मोहब्बत का बात करे लागी, बुढ़ऊ का गवा परी कर। हाँ, तो अब तोहरे लोग भाग लो यहाँ से, हम बुढ़ऊ का चश्मा नोच के बहाई दी था, ओकरे बाद बुढ़वा हो जाए अब हमरे बस मा। चलो हो बूढ़ा लोग, अब इनका काम बनी गए। ओ माही रे मोहब्बत तकिया ले, मगदा नसीबा कुछ और है। अरे बूढ़ा लोग भागी चलो। हाँ चलो, भाग के बेचारी भाग जागल बुढ़िया। चलो दादा, जरा हौसला भाई अब। हे, अब पहले चश्मा निकारी, नहीं तो दोनों चहट दिए अब हमार। ए, हाँ।